राम राम। भैया, भैया, नमस्कार, जय राम। और का हाल है? बहुत बढ़िया है। और कहाँ चले बाबू? अरे चला रे, प्रधान हियाँ जाए रहा, कुल कॉलोनी हो पास। प्रधान की? हाँ, तहाँ नहीं पास बा? तोहर कॉलोनी? हाँ। मने प्रधान से कॉलोनी मांगे जात हो? हाँ हो, कहीं ना, हाँ। अरे यार, जवन बात कहो तो ठीक लागे। हाँ। ऊ प्रधनवा मने तुहका कॉलोनी दइ दी? अरे दइ दी। हे भगवान, अब का बताई, वह हमार छपरा देख लियो हर, बिल्कुल सटा सट्टे खड़ा है, यक्को कराई नाई है। 3 साल से कॉलोनी, कॉलोनी दइ दियो, कॉलोनी दइ दियो, बिल्कुल हमार जबान खियान जात है। कॉलोनी तो दूर, पूरे गउँवा मा चल के देख लियो आप बाबू, ना तो एको लेटरिन बनवाइस है। एक ठो पोखरा रहा, तालाब ही, ओके सुंदरीकरण करे का आवा रहा, बताई तो वहाँ नरदहा गिरा है। वहू बिल्कुल, एक ठो आंगनबाड़ी बनवाई रहा, दूर तो दूर। जो लड़का ओकर पढ़े लिखे वाला, आंगनबाड़िया बनवाई रहा भैया। अरे, 3 महीने के अंदर ओके छता गिर पड़ा। ये तो कहो कोई पढ़ल लिखल नहीं रहा। आज तक ना वहाँ मास्टर आए, ना कोई पढ़ावे वाला आवा, ना आंगन के पता है और ना बाड़ी के पता है। तो अइसन प्रधान से का उम्मीद करत हो यार? हम तो नायो करे थे भैया, अब तू का करे? बहुत ईमानदार प्रधान। ईमानदार है? हाँ। अरे अब का बताई, अबहीं परेव नायो करे चक्कर में। हाँ। अरे तो ये चल के हमरे देख लियो आंगनबाड़िया खलेवा, जौन बनाइस ही, और खड़ंजवा लिखिया देख लियो, जौन पोखरवा देख लियो, जौन एक सुंदरीकरण होएगा। एक ईंटा नाहीं लागे कि पोखरा तालाब में कौन सुंदरीकरण के नाम। लाइट? अरे यार, दीमक तरी अंधेर वाली कहानी सुनियो है? जब वोटवा लेक रहा, हे बाबू, भौजी को वोट दिया खाए, हे भैया, काकी को वोट दिया खाए, प्रधनवा मीठ मीठ बोल बोल सबसे वोट ले ली। और ओकरे जीते के बाद में यहाँ या ठेंगा दिखाई दी। का करा जाए, मजबूरी है, जीत गवा तो का करबे? तो देखो आंगनबाड़िया खलतिया और पोखरवा के देख लियो बाबू। हाँ। मंगाई पानी, मंगाई छोटकी से। रहाई दे, रहाई दे, रहाई दे। ए छोटकी। रहाई दे, वाला आवर रही तो हम कहीं रहाई दे। रहाई दो, फिर कोनो बात नहीं है। चलो तुका बताई दे, एक दू जनी और है ना गउँवा, उन्हों पूछा दी तुका, आंगनबाड़िया देख लियो, पोखरवा देख लियो और गउँवा खलतिया देख लियो। प्रधनवा कुछ नहीं करी, एक दाना नहीं तो हम फोन किहन ना, कहीं ना आओ देख। दो। हाँ हो। दो। दो। बेकार है। हाँ। हाँ, तो चलियो, तू का पे देखबो अखिए से अपने, कौन में ताल पोखरा है, कौन में आंगनबाड़ी है, खुदे यकीन हो जाई बाबू। चल के हमरे घर खलतिया देख लियो, क्या देखो। यह हो हमार मालिया। और ये बताओ, जब हमरे पास छपरे खपरा है, तब हमें ये पोजीशन पर कॉलोनी नहीं मिले चाहिए? अरे, हाँ? काहे ना? 3 साल से चूतिया बना है, चरका बना है, लड़की हमार कौन मेरे में रहत है कि अब का बताए भैया रे? हाँ दादा। देख लो रे, अब तो देखत है, इन्हें अब का अरे, अभी कौन मेर लेटत है, कौन मेर बैठत है, कह दे बरखा आए जाते, बरसे लागे पानी, बूंद बाहर ना जाते, लेकिन वो के प्रधानो, अब का बताई, वो के प्रधान के आँख फूटा है, और कि तो हम बेवकूफ हन, जौन उसे बार बार कहते, 3 साल होइगा। हाँ। जब हमार कॉलोनी नाई पास किस, तो तोहार का कह दी? अरे तो ना करी भैया। हम कहते गए बेकार है, वो प्रधान से नहीं, बिल्कुल कहबे बेकार है। अब चलो इसी हम दिखाई दी तुका, तलवा पोखरवा जौन है, सुंदरीकरण के लिए तमाम पैसा आवा, गट, आवत है पैसा गट, बिल्कुल आओ। अब भैया ये बताओ कि जब ये हमार खपड़े छपरा है, हम कॉलोनी पर हकदार नहीं रहे, काहे? लेकिन इतना पैसा आवा है तो कभी नहीं क्यों सुने नहीं। ये भगवान, अब क्या का तो गए ना बाबू। हाँ। वह तालाबवा है, वो कई के जानी कई चक्कर पैसा और सुंदरीकरण के बताए थे, जौन पैसा आवत है अंदर, जौन पैसा आवत है गटार के अंदर, सब खाए पिए बैठा है। अब का करा जाए भैया, चिताई पैसा, चलो देख लियो, पोखरो खलतिया देख लो, नहीं कहबो तुम कि फलाने भैया झूठे कहा है। खाए ना आए ना देखे हो। अरे अब भैया देखो, चोरे चोर होशियार भाई, जैसे प्रधान है हमार, तैसे विधायक है। हाँ, यह नहीं है, हमरे प्रधानो जी विधायकी लड़े कहत हैं। हाँ। और का? अब वो जाना तो पहले इतना बड़ा खावा जाता है, फिर इतना बड़ा, बड़ा के चक्कर में कहते हैं कि लड़बे। हमरे लोग कहन लड़ जाओ भैया, एक चक्कर गलती होई गवा, दोबारा गलती होई तब जानो। क्या बात है? चलो हम तुका पोखरवा आंगनबाड़िया दिखाई चलो, दिखाओ, देखिए। नहीं तो कहबो कि झूठे कहा थे। हाँ, हाँ, चलो। लड़के आओ, चलो तो बच्चा। इतना बुरा गांव का हाल है जब से ये प्रधानी जीता है। या देखो, ये पोखरवा हुआ? हाँ, ये तलबा हुए पोखरवा। अभी बताओ, कौनी ओर से ये सुंदरीकरण नजर आवत है? कौनी ओर से ना आवत है। तुम्हें बताए थे भैया कि अभी इतना बुरा हाल है। हाँ। चारी ओर से नाली नाली है पोखर में गिरा। हाँ। अभी प्रधान नाई जीते जिगरी, कहीं बिल्कुल तोहार गांव एकदम हम चमकाए देबे। अभी इहे चमकत है, देख लियो तोहरे लोग सामने। वैसे जाबो का मांगबो? मंगता से का मंगबो, पहले ई बताओ। कोई नीक मनई मांगो तो कुछ देन दे। जब वो हमारे लोग के वोट लेके जब वो जीता है, प्रधानी बा, तो का देई, हैं? का दे? अरे सुनो, एक चक्कर हम उससे कहेन कि प्रधान भैया हमरो कहूँ तई जुगाड़ लगाए दियो। जानतो का कही? कही सभे मिलके यह प्रधान बनायो है हमें, लियो भैया यह प्रधानिया हमसे ले लियो। हम कहन वाह भाई, जीते के बाद देख लो कैसा रंग बदली। ई सुंदरीकरण, ये पोखर के भवा है, कौन ओर से तालाब लागत है? अरे अम्मा तो हाथी गिरे तो है मर गई। मर जइहैं, मर, चारी ओर से नाला गंदे बदबू मारत है पानी। तुहे बताई, ये हरिन आंगनबाड़िया देख लो, जौन बताए थे तीनों महीना नहीं चला, ओके छते गिर पड़ा। आओ जौन प्रधान से मांगे चक्कर में चलो, चलो। चलो, या देखो, यह होए। अभी बता, ये आंगनबाड़ी होए, कौन ओर से लागत है, हैं? ये कुछ अम्मा कोनो पता ही नहीं है आंगनबाड़ी। तुमका हम बताई थे भैया, प्रधान जब से यका बनवाइन ही आंगनबाड़ी का, तब से वहाँ ना तो आंगन के पता है और ना वहाँ बाड़ी के पता है। ये बताओ, आंगनबाड़ी पता है, लड़के चार ठो पढ़ते बैठ के। अभी देखो, एक छता तई देख लो निगाह से, एक चक्कर गिरा है और दोबारा ही फटा हुआ है। अब हाँ, यहाँ मतलब छत कब गिर जाए, कोनो पता नहीं है। अभी बताओ, ऐसन प्रधान से तू कवन मेर उम्मीद कर सकत हो कि जे आंगनबाड़ी हमें बनवावा, ते तुहका कॉलोनी दे दी? हैं? तोहरे गांव के, तोहरे मौजा के उद्धार कर दी, करी कोनो काम? हैं? ई बताओ, हो सकत है? तब का कहतो कि भैया चलो तो ई प्रधान के लेके चलो तो ई कॉलोनी आवा ले ली। अब ये भैया देखो, ना कुछ करी और ना कुछ धरी। अब हमरे लोग जौन वोट देके ओका गलती किहन है, वका भोगो, ठीक है? ये अरे तो अब सी एक्के चक्कर तो। ये तो यह है। अब भाई हरियन ले जब तो अब कहबो बाबू, इतना इतना गौवा हुआ झट है। अब पूरा हुआ खंभा लाग है। पापा, आज तक साल होइगा खंभा लागे, आज तक बिल्कुल तार नहीं दौड़ा। अब बिना तारे के करंट आई जाई गाँव में, है बताओ? ना ही, करंट वैसे कहाँ आई? नहीं, बिना तारे के करंट आई जाई, बताओ? नहीं। हो सकत है हिमेर? तब का करी बताओ? वे प्रधान के पास में गए कौन फायदा? कुछ ना करो, तुम अपने घरे बैठो, नून रोटी जौन अटत है तौन खाओ, बल तो आपन बल, गोहरिया से मार ना होई, वो कहे बल ना करो। कोई नीक प्रधान हो तो वो का कहा जाए कि काम कइ दे, हैं? तो जौन अटे जुड़े भैया। का जाए? अब का करबो, सारी उम्र ये झोपड़िया में रहेन जौने, देखबे कि हमार झोपड़ी वही में रहबे, टाइम पास हो जाई, का करी? जेकरे झोपड़िया रहते तेके भगवान नहीं पार करते। जब निकम्मा प्रधान होइगा तब का करा जाई? ठीक है, अब जाओ आओ ना, बेकार है। हाँ, ये लड़कियां हैं हमार, अब इन्हें हम का बताई, कहते भैया देखो, पढ़ा तो पढ़ावत पढ़ावत हो। सब पढ़े लिखे थे, कहते चार पैसा कमाई थे भैया, मेहनत मजूरी करी थे। तो ये लोग पढ़ो भैया, सही रास्ता पे चलो, नाजायज ना करो। वो करे प्रधान अगर बेईमानी ना कियो भैया, मक्कारी करो तो आपन पैसवा तो औते हुई बजटिया। अरे बजट आवत है। अरे अब तुम्हें का बताई? चके चकावत हुई। चेक? पहले मोटरसाइकिलियो नहीं रहा, अब जाके देखो मोहरवा पे यहाँ बना चुना गाड़ी घोड़ा, बिल्कुल एकदम कुर्सी मेज। साइकिल नहीं रहा। तुमसे हम बताई थे ओकरे का बताई, पहले साइकिलिया से चल रहा बेचारा। फिर ओकरे बाद में मोटरसाइकिलियो चलो चलाऊ है। जब से प्रधनिया जीत गए, वो चौपहिया स्कॉर्पियो। हाँ, बिल्कुल भैया, ये लागत है कि बिल्कुल कोई शीशा में से देख ना पावे हम उनका। सुने न भर है, गए ना आए अभी दुआरे। जायो देखियो, कहियो ले चलब उन्हों प्रधानों के यहाँ, तुका दिखाई देब रंग उनके। हरा नहीं जानी थे, ना चिंते हैं। जैसे गिरगिट नाई रंग बदलते हैं, वैसे समझो। कहेन तुसे यार कि एक चक्कर कहेन प्रधान कहूँ हमरो, मने चार पैसा हमहू कमाई लगाई दियो। कहे भैया तोरे लोग यार कलकान ना करो जीव के, इहे जौन प्रधनिया के देके जितायो है, तो उन्हें ले लियो। का मंगबो ओसे? तो का मंगबो ओसे यार, उ ना दे कुछ। हाँ, अब गांव के भैया बुरा हाल है। अगर प्रधान सही कबो जीते तो गांव के भला होई, और नहीं जीते, अब जेका अपने गौवा देखे के, अब ऐसा है तो ओके प्रधानो गांव हमरे देख लियो, चमचमात है। बिल्कुल बेकार चारी तो कहियो ले चलो। लेके चलब, बिल्कुल लेके चलब। हाँ, जहिया प्रधान कहिन कि आओ घरे, तहिया लेके चलब, तब देखाइब तुका। ठीक है, और का, उनका आशा ना किहो भैया। ठीक है, ठीक है। अरे देखो कस चरचरान। अरे अब का बताई, लड़किया से दूर रहो, ये गिर जाई आंगनबाड़ी तो बेकार हो जाई। चलो भैया, तुम लोग घरे, भैया ठीक है, और का। ठीक है, और का, अगर हम आए कहियो गोंडा, तो मुलाकात होई। ठीक, ठीक। ठीक है बाबू, ओके।